चौकीदार, ए चौकीदार, कहाँ चला गया चौकीदार? जी सर। कहाँ घूम रहे हो? बस यही देख रहा हूँ, कोई गाड़ी साड़ी नहीं आ रही सर। अरे गाड़ी साड़ी देखो। अरे सिगरेटे जिन पिया साहब, आपके पहले एक दरोगा साहब आ रहे हैं, अच्छी इनकम होत रही, अच्छी कमाई होत रही। आ ये हिसाब से आप पियत खात हैं, और ओकरे बाद लड़के मर यही भूखन। भूखन ना मरिए, तोहरे बारे में सोचत ही ना। हाँ, जेब में एको पैसा है नाहीं साहब। जेब में तो हमरो पैसा ना है, सोचत है, एक काम करा। जी। ये रास्ते जितनी गाड़ी आवे, सब रोका। आपके आदेश का पालन करो साहब, एक ही नहीं जाए दिया। एक गाड़ी जाए न पाओ का चेक करा। ठीक है साहब। का वहाँ हेलमेट है, उनको चाहे जौन हो, चेक करा उनका। कुछ तो नुक्सा निकाल के लेन के बा। हाँ, चाहे जौन हो, सब कुछ हो, लेकिन लेके बा। हाँ साहब, पैसा हो जरूरी है। देखा कोनो गाड़ी आवे, रोका। ठीक है, ठीक है साहब। साहब, गाड़ी वह आवत ही है। रोका, तुरंत रोक। तुरंत रोक देते हैं साहब, तुरंत, तुरंत गाड़ी रोक देते हैं। चौकीदार, रोको इन लोगों को, गाड़ी रोको। ठीक है साहब। खड़ी करो, खड़ी करे आगे। रोको भाई, भाई, रोको, रोको। रोको। का बा साहेब? कागज वागज गाड़ी निकालो। हाँ? गाड़ी कागज निकालो। सर जी, गाड़ी कागज सब ओके है। ओके है? हाँ, सब ओके है सर जी। हेलमेट लगाए ही। साहब, सब कुछ तो बा। दारू पिया है का? नहीं साहब। गलत काम नहीं साहब। हाँ? नहीं, नहीं साहब, दारू वारू नहीं पिए है। गाड़ी के इंश्योरेंस? सब है साहब। देखा सर जी, ऑनलाइन है सब। पूरा सिस्टम है गाड़ी। लाइसेंस सर जी, लाइसेंस। लाइसेंस। लाइसेंस दिखाओ। सर जी, लाइसेंस। ठीक। साहब, अबे कल रिन्यू करा के लेके आए। गाड़ी रिन्यू तो करवाए बाटे। तो तुसे बाइक चलावत बाटे, वो चप्पल पहन के। तो का बा साहेब? चौकीदार। जी सर। इनका चालान काटो। बिल्कुल सर। साहेब, चालान किस चीज के? गरीब आदमी। अरे, हेलमेट लगाए हो। उनको नहीं पता है, हेलमेट चाहिए, गाड़ी कागज चाहिए, प्रदूषण चाहिए। सब और ओके है साहब। जब हेलमेट लगाए हो तो जूता पहन के आना चाहिए तुमको ना। ये चप्पल पहन गाड़ी चलाते हैं। वो तो अपन ना पहने यहाँ। अरे ठीक है, हम अभी धुलाई के चौकीदार। जी सर। इनके 350 रुपये का चालान काट दीजिए। जी सर। तुरंत, तुरंत। गरीब आदमी है। 350 जूता ले लिए साहेब है, जिन काटा। जूता ना है, तो बाइक चलावता तो ना पता है। अरे साहब, गलती हो गई, दोबारा न करब, नानी खिए से लौटाई साहब। ऐसे ना ठीक है, लागे चालान कटे। चालान काट देंगे। चप्पल पे चालान कटे, चप्पल पे। बाइक चलावत बाटे चप्पल पहन के। साहब, गलती जिन करा, गरीब आदमी, गलती हो गई। दोबारा ऐसे न करब। कुछ निकाल, खर्चे बर्चे निकाल, नहीं तो चालान काट देंगे ना, तो फिर चले जाओगे। कितना दे दी साहेब? तो साहब से पूछ लीजिए। एक तो चप्पलो ना पहने बाटे, चप्पल पहन के आए बाटे, ऊपर से बताओ ता कितना देई? कितना देबे? कितना दे देई? तो काम करा, 2000 रुपये दे दे, 2000 दे दे, जा निकल जा जल्दी। साहेब, 350 चालान काट दे, हम तो जाते हैं, ठीक है? 350 ना, 2000 रुपये लागे। साहेब, देखा, हमसे गरीब बहुत लड़किया है, पैसा बा ना, नानी खिए से लौटा है। नानी खिए का करे के रहे? गए रहे चना भुजावे। साला बोल रहा है, गरीब आदमी है। ये हम लोगों को बातों में बहला रहा है। गाड़ी चला रहा है, पेट्रोल डाल रहा है, जूता नहीं पहना है। निकाल पैसे, निकाल। लागत है साहेब, मन ही ने। 2000 रुपया तो ना। निकालो यार, कब से हम लोग इंतजार कर रहे हैं, कोई आए, कोई आए, तुम आए तो बताओ नानी के यहाँ से आए हैं। निकालो पैसे, निकालो, जल्दी जाओ। नहीं, इतना लठ मारूंगा अभी। नहीं तो चला जाना पड़ेगा। चालान कर दूंगा। मारत का यार, पैसे चाहे उधार मांग ले तो दे दे। ये लोग बकवास ज्यादा कर रहे हैं, इनके चालान काट। बकवास ना करते हैं। दे दे पैसे। ले साहेब। छुपा के दो, दिखा के मत दो। अरे बताए होते हैं साहेब ना। कोई वीडियो बना लेगा, हमारी नौकरी की बात है ना। हाँ, हाँ, साहेब, हाँ। चलो, बहुत जल्दी से निकल जाओ। निकल जाओ, किसी से बताना मत। नहीं साहब। साहब, अब तो हेलमेट के काम आए ना, 2000 दे दी नहीं। अगवा फिर भाई ले, अगर ना लगोगे ना, फिर लेब आगे चल के। एक बार समझ ना आवता है। ऐसी गलती नहीं करना है, निकल। जाओ, निकल जाओ, भागो इधर से जल्दी से। साहब, 500 दे देते, चप्पल, जूतो लाई लेते। मारो यार, इसको दो दो डंडे मार के भगाओ इधर से। साला बकवास कर रहा है इधर खड़ा होकर। चौकीदार। जी सर। 2000 रुपए का काम हो गया। बहुत सही साहब, बहुत सही। कुछ खर्चा बर्चा तो निकल गया जेब का। मिल जाएगा, तुम्हें मिल जाएगा। ठीक है साहब। तुम्हारा हिस्सा जो होगा, मिल जाएगा। देखो, कोई और गाड़ी आती है, रोको, तुरंत रोको। ठीक है साहब, ठीक है। जौन पैसा रहा, तो चला गा कुल। आवा के चाय पी लीन जाए। चल, आवा, चाय पी लेगा। सीएम का आदेश, कोई भी पुलिसकर्मी अगर आपसे रिश्वत लेता है तो उनके वेबसाइट पर जाके वीडियो अपलोड करे, जल्द से जल्द कार्रवाई की जाएगी। ध्यान दे सीएम साहब। हाँ? हमार तोर तो लइ लेहे बाटे चेकिंग लगाई के पैसा। हमरे पास कागज रहा, प्रदूषण रहा, लाइसेंस रहा, इंश्योरेंस रहा, अरे सब ओके सब रहा। रहा, उ तो चप्पले भरे लइ लेहे। हाँ? का भा? अरे यार भाई यार, का बताएं आप? यार देखा, पेपर में आए बाटे, कोई भी पुलिसकर्मी अगर रिश्वत लेते हुए पकड़ा जाएगा तो उसके ऊपर सख्त सख्त कार्रवाई की जाएगी। बस भाई, अब जस्ट अबे लूट के उगते यही हम दोनों। का भा? अरे 2000 लइ ले। के? पुलिस वाले 2000 लइ ले। अन्ना से? अन्ना। अरे चप्पले बरे लइ ले। गाड़ी लेके आवत रहे, हेलमेट लगाए रहे। तो वीडियो जो ना बनाया उनका? ना यार भाई, ये तो ना करे ये भैया। गलती ये कह दे है। पुलिस वाले से के टक्कर ले। अब हम सब चला, एक काम करा, कहाँ है पुलिस वाले? अभी रास्ते में चेकिंग लगाए हैं भैया। चला, एक काम करा, हम आवत है, हम लोग रुकबे करिए और तू सबे गत्ते से वीडियो बनाई ले, इनका सबे कंप्लेन अपने सीएम हेल्पलाइन पे डाल देवा जाए ना। बहुत धन्यवाद भैया, इतना मदद कर दिए बा, तब तो हमारा पैसो मिल जाए। तो जान ला। अरे पैसा ना, तोरे गोड़े गिरी है भाई, काहे टेंशन ले, वीडियो बस, बस साहेब, ये चाहबे करी। बाइक ले चलत है ना, हाँ, हाँ। तू सब छुप के ओकर वीडियो बनाई लिया, ठीक है? सही कहा था। हाँ, हाँ। सही कहा था। प्रशासन टाइट है, उनकर खटिए खड़ी हुई है, निरस्त हुई जाइए भाई, देखिए तू, हाँ। अरे सब गोड़े न गिरन तो बताया तू। नहीं बारे भैया, मामा के लाई है। नहीं है ना? हाँ। अच्छा, अच्छा, भाई तो खर्चा देंगे, काहे टेंशन ले? क्या बात करता है? हाँ, हाँ, हाँ। चले? चल, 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 चल। चल, हम गाड़ी लेके आओ, तो तू वीडियो बना ले। रोको, तुरंत रोको, इसको भी रोको, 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 रोको। हाँ, का भाई, देखा तो है ना। खड़ी करो। जी सर, बताइए। चालान तो आपका कटेगा। जी सर। चालान कटेगा। अरे सर, जात है हमरे मौसी और बहुत हम कहीं भी जाइए, अपनी जान की सुरक्षा स्वयं करिए। आप इनको भी हेलमेट लगवा के बैठाइए। चलिए साहब, आगे से देखब, आगे से हम हेलमेट लगवा भारत सरकार आप लोगों की जान बचाने के लिए तो मुहिम निकाल रही है, आप लोग अपने जीवन को खिलवाड़ समझ रहे हो। चलिए, अच्छा। आप चालान दे दीजिए, निकलिए। कितना चालान होगा साहब? दे दीजिए, इसका हेलमेट नहीं है, आप 1200 रुपये दे दीजिए। सब ऑनलाइन कटवा दीजिए। ऑनलाइन नहीं है, यहाँ पे तुरंत काम है, हार्ड कैश। ठीक है साहब, लीजिए। अच्छा, ऑनलाइन नहीं लोगे तो ऑफलाइन ले लीजिए। कितना, 1200 रुपये साहब? 1200 रुपये। अरे छुपा के दीजिए यार। अरे साहब, पैसा देते का हराम है का? अरे ऐसे मत दीजिए यार। लो साहब, 1200 रुपये। का चाह रहे हो, हमरी नौकरी चली जाए का? नहीं साहब, कहाँ ऐसे चाहते हैं हम? छुपा के दीजिए भैया, आप जल्दी निकल जाइए इधर से। ठीक है साहब, ठीक, ठीक है, धन्यवाद। चौकीदार। जी सर। आगे भेजो इनको। जाओ भैया, जाओ, जाओ। आप तो खूब आ रहे हैं। खूब आ रहे हैं साहेब। हम आ गए। दरोगा साहब, नमस्कार। नमस्ते, तुम लोग कौन हो? अरे दरोगा साहब, आपको नहीं पता है क्या? तुम्हारा नाम क्या है? दरोगा साहेब, रिश्वत लेत लेत हमका लगता है साहेब न्यूज व्यूज ना पढ़ते। कौन रिश्वत? अरे सुबेरे सुबेरे न्यूज व्यूज नहीं पढ़ते का? का दिक्कत है, इनसे पूछा है। क्या परेशानी है आप लोगों की भाई? जौन 2000 वाली गत्ते में डाले हैं। अब निकाले के पारी आई गया है साहेब। काहे निकाले के पारी आई गया है यार? बताओ इनका। योजना ना जनता का। सरकार का कितना बड़ा ऊ करत बाटी, देखा। का दिखावत था, दिखावा। ऐसे ऐसे करता है, देखा। देखा, सरकार के नई योजना देख ला। जाना एकर बारे में पहले। अबे तुमने हमार वीडियो बनाए का? हाँ, हाँ। ले, अब उड़ा दिन वीडियो बनाए, तू करबे का हमार? अरे साहेब। कुछ ना कर तू बे। ठीक है, जा अपन काम करा, निकला। साहेब हो, कई ठिया वीडियो ना डिलीट करे ही। 4-10 ठी घरा रखे ही। 10-12 का चाहता है? जौन चार पाँच ठी गर्लफ्रेंड वन यहाँ ना, उन लोग लगे भेज दे। अब यार, गर्लफ्रेंड फ्रेंड ना जानी। साहेब, आप दोनों जने नौकरी गए। नौकरी तो गए। साहेब, का बता? काहे नौकरी चली जाए? समझ अरे, वीडियो डाल देबे तो नौकरी ना चली जाए साहेब। वीडियो जी डाला, कुछ नहीं देख के समझ ले। दफा, दफा ना आया है। बहुत डंडा लहरावत रहा। समझाओ यार इसको। चलो, आदेश आया का भाई? कहाँ से आदेश आया? दरोगा साहब से पूछे। ये आदेश आया सीएम के लगे से। अरे साहेब। दरोगा साहब बताइए। अरे, अरे साहेब, एक ही महीना रिटायर होके हमका बाकी है साहेब। एक ही महीना रिटायर होके बाकी है साहब, बच्चा मर गया हमार भूखा साहेब, न पेंशन मिल पाए, न कुछ मिल पाए। अरे तो बच्चा काहे मर गई है? तो साहब, बच्चा ना कमाता है? अबे बतावा कहाँ की आदेश है? गए नौकरी गए। 2-2 हजार धरता, पेंशन के कौन जरूरत है तो का? अरे यार, समझ ले यार, समझ ले भाई। का साहब? नौकरी की बात है यार, उड़ाइ दे वीडियो, उड़ाइ दे यार। साहब, एकरे लिए लागे। उड़ाइ दे वीडियो बने के ज्यादा। एकरे लिए लागे साहब कुछ। हम सब कुछ का लागे बतावा? अरे, जब हमसे सबसे ले रहा था, बहुत है। अरे यार, ऐसे जी करा, लेकिन तोहर वाला दे दे, चला जाबे। हमारा वाला नहीं साहब। उड़ाइ दे, पूरा उड़ाइ दे, तब तो बताइ दे। साहब, हमसे सबसे लेत के रहे, नाई करे रहे। ला, तू आपन जौन देहे रहा भैया, लइ ल्या। हाँ? ला, तू जौन देहे रहा, लइ ल्या आपन। ले ले। लग जाओ, रिश्वतखोर लागत है, रिश्वतखोर आदमी ना। अरे समझावा, काहे ना समझावत बाटा यार? दा साहब। यार, जेब में आय कीन, वापस ना कीन जात। यार, हम सब यार कोनो बात ना है। चला, वीडियो था करा। वायरल कइ देता है, हाँ, तुरंत साहब के खड़े खड़े ऐसे फोन आए और साहब वायरल जिन करा यार। नहीं, वायरल जिन करा भैया, वायरल जिन करा भैया। एक महीने बाकी है रिटायर होए हमका भैया। हाँ, बेकार हो गई है। बर्बाद हो जावे भैया, जाने। हमार तो मान ला कहूँ और कहूँ पोस्टिंग हुई है, लेकिन इनकर हाँ, साहब। नहीं, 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 साहब, और समझ ला। चला, एक नोट में एक ही डिलीट कर दे साहब। चला, और दे। 10-12 ठे रखा है घरे, जब वीडियो करबे डिलीट, तै नोट लागे का? अरे साहब, ढीला करा, ढीला, टाइम नहीं है। हम कहे, "साहब, 2000 दे दीनी, अब हेलमेट ना लगाए।" कहे, "नहीं, एक बार फिर रोक ले।" अरे साहब, इन्हें बार वापस कइ दिन जा, निकला भाई, हाथ जोड़ ले। साहब, कइ दी, कइ दी। कम आया है, कुछ दे दे। दे साहब, कुछ और दे साहब, ना नौकरी चली जाए सरकार। नौकरी पक्का गया है। कुछ न जाए, तोरे चक्कर में जौन मिला है सुबेरे 100-200, वो सब चली गया है। ले भाई। काहे थोड़ थोड़ निकारत है? पूरा। अरे यार, छोरा जिन यार। साहब, वो दे, वो। सुबेरे सुबह करे ही यार, समझ ले यार, जा, भाग जा भाई। कोनो बात ना है, वीडियो डाल दे। जा, लेकिन ध्यान दे, हाँ। वीडियो डाल दे साहब। पुलिस से साहब, हमारे से मन ना भरा है। मन ना हमारा ना भरा बा, लेकिन एक बात कान खोल के दुन्नो जने सुन ले, हाँ। ई जौन तू आज करे बाटा दुन्नो जने ना, एकर भरपाई बहुत जल्दी करे के पड़े। साहब, हमहू हेलमेट लेहे रहे, कागज रहा, प्रदूषण रहा, सब कुछ, इंश्योरेंस सब ओके रहा। आप चालान काट देहेन चप्पल पे। यार, चप्पल तो आप नहीं गलत करे। जा, निकल जा। जाओ, निकल जाओ। निकल जा। जाओ, दिन भैया उन कमाने ना, दई दे हम सबे, जा, निकल जा, ना है निकल जा। दिमाग बहुत खराब करता है, लगा के डाल देब, अंदर चला जाबे, अब वहीं सब मार के तोकर डंडा ही डंडा मारब दुन्नो जने का। नहीं साहब। चौकीदार, हाँ साहब। पढ़ने लिखने वाला लड़के हैं, इनको भगाओ नहीं तो चलो, चलो, निकलो यहाँ से, निकलो, निकलो। ठीक है। अरे उसको का देख रहे हो, जब दे देते उसको, ले जाने देते उसको। जा, जब मिल गया साहब कुछ। चलो। हाँ, साग भाजी भर। दिमाग खराब कर दिए साला। ठीक है साहब। आज का दिने बेकार है। बेकार साहब, ना वाली चाबी, हमारी चाबी लाओ। साहब, चबिया तो ही गड़िए में रही। चबिया लइयन का उन्हन? हमका लागत आई बगले बतलात रहन, निकाल लेहन, बहुत होशियार गुइया है उन्हन। अब कैसे होए साहब? चलो, पैदल ठेलो। चलो साहब। आप बैठे साहब, हम ठेलब। हाँ? आप बैठे आप। चलो, साहब। ठेला। ठेली? हाँ। बता साहब। कितना सेकिया हो? हाँ? कितना सेकिया? अरे, एकदम खुश हो गया ये। लाइसेंस। अरे, लागत है पूरा दिना भरे कमाइए ले लिया, का तू सबे ओंकार? अरे, एकदम जान ला कि जितना हमार ले रहे हैं, ओकर 10 गुना ले रहे। अरे, बहुत निक के देखे। दरोगा और चौकीदार दोनों जने हिले लागे एकदम। यही बिना कहे ना कि बुद्धि बड़ी कि भैंस बड़ी? भैंस बड़ी। बात सारी, हाँ? बुद्धि बड़ी होता है। बुद्धि लगा, देखा काम बने, जौन तोहार गई रही लौट के आए, उन्हों के लेके चला आया। अपना से का लेन देन, भैंस बड़ी हो, बुद्धि बड़ी हो, अपना चला, हम बुद्धि दे, कुछ हमको मिल जाए ही के अंदर खर्चा पानी। लक्ष्मी से मतलब है। हाँ। ये जौन दे रहन दई देन के। हमहू दई काहे भाई, 1200 रुपये दे रहे, चला लक्ष्मी जाए के लौट आए। 1200 दे रहे हैं। कुछ फायदा मिले का इनमें? अरे कितना बा, 5000 दे, 3000 आ? नाही, कुल 1300 रुपये बा, सब फायदा दे, चला सा 300 मिली कम से कम दिहाड़ी पैदा भाई, भाई। जितना भाई सुबेरे से खर्चा करे रहे, हाँ। कुल शाम तक वापस आई गया। बियाज सहित आई गया। चला बढ़िया मजा करत है। फिर कौनो योजना है भैया, बताया। बिल्कुल भैया।